आप लोग खाओ खाना, हाँ। अब्बे जिज्जी अइहैं, तो जिज्जी निकारी ही, जिज्जी खाई लेइहैं, हाँ। आप लोग खाओ। देखो, यह के सब खाए बैठा ही, हाँ? अब काव बनाई ही आज छोटका? आज तो छप्पन भोग बनाई ही। अब बिना हमसे पूछे जौन मन में आए तौन बनाई देही। नाई जनती घर के मालिक मलकिन हमही होई। हाँ, यह जायदाद के मलकिन हमही होई, हमरे ही नाम पे कुल बाटई। आ हमसे एक टोक पूछब जरूरी नाई समझी, अब्बे बताई थई। का रे, का रे छोटकी, तोर हिम्मत कैसे होई गई इतना कुल बनावे का खाना में हमसे बिना पूछे? ये जिज्जी, आज सबका यह कुल खाए के मन कहत रहा है, यही के नाते बनाई दिहन। अपने पेटे भर के थोड़ी ना खाली बनाई है, सबे खात बा, बड़कनो खात हइन, हाँ, और सबे खात हइन, ये नु खात हइन, हमरे एकर जिल्लुआ का पापो खात हइन, सबे खातिन। हम अकेले पेटे खातिन बनाई है का कि आज सुई आनी हो कि हमसे लड़ाई करे के बाय? और तोरो निकाल के रखे रहन कि अब्बे अइबू तो खाबू, हम तो अपन खनवा भी नाई निकारी ही। नाई, कैसे हिम्मत होई गए तोहने कहिया बिना हमसे पूछे, हैं? भुलाई गए कि हमार जौन बूढ़ा बूढ़ा वही नहीं, हमरे ही नाम पे कुल लिखे ही, हैं? हम ही यहाँ वत्थु के मालिक होई, तो हमसे पूछब जरूरी नाई समझू कि इनसे राय ले ली, का बनी, का नाई बनी। अगर हमार ना बनवाओ के मन हो छप्पन भोग तो? ऐसन है मोटकी, ते ज्यादा बोलत है, हाँ। अरे, हमरहू लोग का खाए के मन कहत रहा है, तो जौन हमरे लोग का पसंद रहा, वो बनाई दी, ओकर कौन गलती बाटे? ओकरे ऊपर काहे तुड़ियान है, हाँ? कौन नुकस निकारत है? तू तो चुप्पे रहो, तोहरे ही नाते ई कुल होत है। हम ई घर के मलकिन नाई बन पाती, हमार चलत नाई है। हाँ, बताओ, गुस्सा करबो, सबका बगियत देबा घर में मसैया, जान लियो। भौजी, काहे यस तू बतियाती हू, हाँ? जैसे लागत है या घर के मालिक तू हुआ, तोरे ही हिस्सा बाटे, काहे हमार हिस्सा नाई बाटे? हमरे लोग के जौन मन कही, हमरे लोग खाए पी नाई पाए, अब खाहू पीहू दुश्वार होई गई, पेट भर के खाना नाई मिली, जैसे खाना खाए बैठो तोहरे लोग के लड़ाई शुरू हो जाई। छोटकनो तू चुप रहो, तू ना बोलो बीच में, छोट हो, छोट खान रहो। आ तोहरे ज्यादा अगर उ होए शर्म लाज, तो जाके दूसर घर बनवाए लो, वही में लेके रहो अपने मेहरारू लड़िका के। हाँ, हमरे कौन, हमरे तीने परिवार है, हमार बिटिया, आ हम, आ हमरे ये, आ ओकरे बाद इतना खर्चा उठाई थई, एक नाते जबान ना लड़ाओ केहू जनी। ये जिज्जी, हम छोट है तो एकर मतलब नाई कि चाहे जौन सुनाई देबू। हाँ, और अगले बार से ध्यान रख, बिना पूछे नाई बनाई, लेकिन इतना कुल ना सुनायू। अरे, अब तोहरे सबका झगड़ा खतम होइ गयो तो खाना खाए सकित है। जैसे खाना खाए बैठो, तैसे तोहरे सबका बवाल शुरू होइ जात है। लाओ खाना अम्मा, हम खाई। नमु, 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 नमु। हम जात ही रे ड्यूटी, खाना खाए चुकेन। ठीक है, ड्यूटी जाओ और कौनो डिसीजन ले लो, काहे से ई हम रोज इनका धौस नाई सुन पाई। हाँ, बड़ी हुआ तो बड़ी खान रहे, ई जान लिहो। कुल काम हम ही करे पड़ते, हम ही के। ई घर के लागत है कि हम पतोह नाई, नौकरानी हुई, नौकरानी बन के आए ई घर में। हाँ, जिंदगी झंड होइ गया जब से बियाह होइ गए। हाँ, बूढ़ो का करी, बूढ़ा हमरे मर्दे के नाम एको हिस्सा नाई लिख के गई, वनहु हमहू तो करत रहन है। हाँ, कुल अपने बड़की पतोहे बेटवा के नाम लिख के चली गई, या हमरे सबका इनके पतोह नौकर बनाई दिया बा, नौकर। अब बताओ, खाना चौका कई के और गाय के नहवाई, ओकरे बाद चली फिर कपड़ा धोई, छुट्टी नाई एको मिनट के। अम्मा के हमरे बहुत काम करे पड़त है, बहुते काम करे पड़त है, एकदम साला जिंदगी उ लागत है। बताओ, इतना हट्ठा कट्ठा होई के हमार महतारी इतना सहत ही। हाँ, चली अम्मा से बतवा ली, ना होई तो चली, जब तक पूरा खुद का ना ले पाओ तो किराया घर ले ले और वहीं रही अम्मा के लेके, काहे से अम्मा का बड़की अम्मा नरक कई दिहे बा। अम्मा, ये अम्मा, अम्मा हो, आओ तुमसे कुछ बतियाए क है। अरे बहू, बाद में बतियाए लेबै, गाय नहवावत है, अब जो लेट हो जाए तो तहार बड़की अम्मा गुस्साए लगिहैं। है आई अम्मा, वही के बारे में बतियाए बा, है आओ। का हो बाऊ, का बतियाया हो, बताओ जल्दी से, तुहूँ अपन हुकुम बताओ। कहत हई अम्मा कि बड़की अम्मा बहुत जीना हराम कइ दिया बा, सुख से खाए पी नाई मिलत है। चलो, जब तक खुद के घर नाई होत है, तब तक चलो किराए के घर में रहा जाए, हमहू तुहू बाऊ। काहे से बहुत परेशानी होई के बा, ई देख नाई मिल जात बा, सुबह शाम का करकच, सुबह शाम का करकच। बिहान के हमार मेहरारू आई, बियाह होई, तबो ऐसे करकच झगड़ा होई। ऐसे बढ़िया चलो हम लोग अलगे रहा जाए। ये भैया, आज अलगे जाब रहे तो समाज ये थूके लागी। समाज जनतियो नाई, उल्टो चलत है, सीधो चलत है। कही अरे देवरनिया छटक के अलग होई गए। हाँ, ई नाई क्यों जानी कि बड़की जिज्जी केतना हमरे साथे अन्याय करत हिन। अरे मानत ही उनके नाम जमीन अउ कुल बाटे, तो एकर मतलब ई नाई कि नौकरानी, इतना तो मनई नौकरानियों के नाई उ करत, ताड़त है, जितना वे हमें ताड़त ही। हाँ। एक नाते अम्मा कही था ना, चलो दुख ना उठाओ और चलो किराए घर में रहा जा। नाई बाऊ, जैसे कुल बर्दाश्त के थोड़े दिन और बर्दाश्त कर ले। हाँ, हो सके तहार बाऊ जमीन वमीन लेके बनवाई ले कुछ। हैं, काहे से कि अब ऐसा नाई, जब दुनिया हंसी हसारत होई, का फायदा है? जाओ बेटा, जाओ बेटा, तुहू पढ़ो लिखो, अपन काम करो, जल्दी से नौकरी चाकरी पाई जाओ, जौनी नरक से छुट्टी मिले। ठीक है अम्मा, जैसे तू कहबू वैसे होई, जोने में तोहार खुशी हो उहे होई। बताओ भला, इनके इतना घर में काम है, हाथ मुँह धोवे छुट्टी नाई पाइन कि हाथ मुँह धोई ली। बताओ, महारानी खान बैठी ही, हैं? इन्ना नाई चाही बर्तन वर्तन धोई ली, कुल गंदा वैसे पड़ा बाटे, सब खाए बाटे, हम धोइब का? या घर के मालिक नाई काम करतीन? हाँ, महारानी बन के बैठी है उ, का सोचे रहे बर्तनवा हम धोइब का? जुठवा निकरा बा इतना कुल्ली। आपन काम सही तुहा करे के चाही, भुलाई जातू घर के हम मालिक होई, हम बर्तन धोइब का? ए, जब कुल कमवा नाई करत थकत ही, तो बर्तनवे माजत थक जाब का? जानी थे तू घर के मालिक हो, मालकिन हो, लेकिन हरदम जतावे कौन जरूरत है? ऐसे जताई देई थे कि तू भुलाई ना जाओ। हले होई बर्तन माजो। का करे कितना कष्ट कई दू घर के मालकिन होई कई कि ले आऊ बर्तनवा उठाई कई। हम जाई तो बर्तनवा उठा के ले आई। ये चाची और मम्मी, तोहरे लोग के झगड़ा से हम एकदम पगलाई गई। पढ़ लिख नहीं पावती हम भैया दोनों जनी। हाँ, तोहरे लोग इतना झगड़ा करत हो। कैसन झगड़ा रे? इतना जकरे परिवार रही बातचीत होई और आवे हाथ बटावे। अब मने भैया एक ठो लड़की के पसंद करत हिन, हाँ, और लेकिन तोहरे लोग के झगड़ा के मारे कह नाई पौतिन वही, हाँ। और लड़किया बड़ी सुंदर बा, पढ़ी लिखी बाटे, अगर घर में आई जाई तो घर बन जाई। और वही लड़की से शादी करो, चुपचाप पतोह लाओ दोनों जनी, और दुनिया भर का लड़ाई झगड़ा ना करो। सही बहिनी रामा, और तोहार भैया प्यार करथिन कौनो लड़की से? का करे बेचारा आए रहा बतुआवे, लेकिन बतुआए नाई पाइस हम्मे। अपने दुख से हम्मे टाइमिया ना कि हम अपने लड़के के दुख समझ पाई। ऐसा नहीं तो जाए कह दो अपने भैया से कि ना वो बुलाई ना लड़की वाले के। हाँ, शादी पड़ी जोड़ी जाए, काहे से उनका शादी कइके फिर तोहरो तो शादी करे के रही। हाँ ठीक भाई, अब्बे हम जाके भैया से बतियाई लेबै। हाँ, जोने शादी के बात आगे चले, काहे से कि शादी हुए पतोह आवे और तोहरे लोग का झगड़ा किचकिच खत्म हुए। हाँ, तोहरे लोग का झगड़ा से हम कचाई गई। अरे बच्ची, तहार एहसान कबो भुलाब नाई। कम से कम हमरे बेटवा के पसंद नापसंद हमें बताई दिहू, अपने बेटवा खुशी जोगाई पाई। चलो, अब खुश हो ज्यादा जरूरत नाई है, अब बुलाओ लड़की वाले के। ठीक, हम जाई थे बतुआई थे भैया से। अरे आवे भाई साहब, नमस्ते नमस्ते। हाँ भाई साहब, नमस्ते नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते समधी जी और समधिन जी, नमस्ते। नमस्ते सभी लोग से। खुश रहा बिटिया, खुश रहा। खुश रहा बिटिया। पापा, ये है रमेश और उनका परिवार है। उसी ऑफिस में ये भी काम करते थे और हम भी काम करते थे। ऐसा है कि हमारे यहाँ कोई चीज़ की कमी नहीं है, बस हमारे यहाँ परिवार की कमी है, जो आपके यहाँ पूरा लग रहा है। एक ज्वाइंट फैमिली है, यही हमको चाह रहा था, इसीलिए मैं शादी करने के लिए तैयार हो गया। और मैं आशा करता हूँ कि शादी के बाद हमारी बिटिया बहुत खुश रहेगी यहाँ। अरे समधी साहब, बिल्कुल खुश रहिहैं, काहे नहीं खुश रहिहैं? हमार परिवार इतना बड़ा है, एक होई के रहत है हमार परिवार पूरा। कौनो कुछ होई संकट या कुछ भय, तो सब पूरा परिवार एक हो जात है, हर खुशी में परिवार साथे रहत है। तो यही नाते समधी जी, आप निश्चिंत हुआ जा, बिटिया के शादी निसंकोच किया जा। हाँ समधी साहब, काहे से हमरे यहाँ कौनो चीज के कमी ना है, ना धन दौलत, ना परिवार। तो ठीक है, लड़की लड़का पसंद नहीं करना है, ये लोग तो खुदे पसंद किए हैं एक दूसरे, तो फिर ठीक है। और आप लोग, और एक महीने का हम डेट निकलवा देते हैं, आप लोग हमारे दरवाजे पे बारात लेके आइए और हमारी बेटी को ब्याह के ले आइए। लेकिन हाथ जोड़ते हैं, हमारी बेटी हमेशा खुश रहे यहाँ पे। एकदम एकदम समधी साहब, जैसे आप कहिए वैसे होई, एकदम आपके तरीका से। हाँ, यही मैं आशा भी करता हूँ कि जिस विश्वास में मैं अपने बेटी की शादी कर रहा हूँ, आप लोग खरे उतरिए। हाँ हाँ, एकदम आप निसंकोच होइके जाए, एकदम कुल आपके बराबर काम रही। ठीक है पापा जी, अब हम लोग चलते हैं। परछ लो हो बड़की मम्मी धीरे धीरे, परछ लो हो मम्मी धीरे धीरे, परछन जो निकली बड़की मम्मी सुहागन, परछन को निकली जो बड़की मम्मी सुहागन, परछ लो बन्नो धीरे धीरे, परछ लो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो सासू सुहागन, परछन को निकली जो सासू सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। अब चलो पतोहे के अंदर ले जाओ, हाँ जाओ जल्दी से। तो हमार बहुत खूबसूरत है, बहुते खूबसूरत। सबसे अच्छा है कि भाभी पढ़ी लिखी हैं, इनके साथे रह के हमहू पढ़े लिखब सीख जाब। हाँ। ऐसा है, जो तुमको जरूरत होगा वो बता देना, हमारी फैमिली में सब बहुत अच्छे हैं। जी जी, जरूर बताएंगे हम, और बताएंगे भी और करेंगे भी। परिवार हमारा है तो सबकी पसंद नापसंद जानने की जरूर कोशिश करेंगे। भाभी, हाय लीजिए, खाना खा लीजिए। अरे छोटी, आओ बैठो, तुम क्यों परेशान हो गई? अभी हम जाके ले लेते खाना। अरे भाभी, अभी शादी के पहले दूसरे दिन हुए, तो बेड पे खाए लियो। हाँ, फिर हम नंद खान अपना बनाइबू, हम खाब। अरे तो क्या हुआ छोटी, हमारा काम ही वही है कि अपने परिवार की मनपसंद बनाना और खिलाना। इसमें कोई वो नहीं है कि हम नहीं खिलाएंगे। आओ बैठो तुम हमारे पास। नहीं भाभी, टाइम नहीं है, खाना आप खाई लें, कुछ और जरूरत लगी तो बताइए। अब हम जाइत है, दोनों जनी बतियाओ, कबाब में हड्डी हम नहीं बनब। बहुत बात निकरत है तोरे। भाभी, हम सही कह रहे हैं कि गलत? अरे छोटी, तुम भी क्या बात करती हो? कैसे कबाब में हड्डी? हमारा परिवार है, चाहे जब मन आ सकते हैं हमारे कमरे में, कोई रोक टोक नहीं है। चलो ठीक है भाभी, हाँ हम जाइत है, बाहरे काम है, काम करवावे, अपना खाए लो, कुछ और जरूरत लगी तो भैया से बताए दो, भैया लाके दे दीहैं। ठीक छोटी। बताओ भला, हाँ बताओ, इतना सुबेर होई गए और अभी बर्तन जूठ खुट वैसे पड़ा है, नहीं कि धोए खत्म कर दी। और वो जनहू कई लेत रही, आज सास बन गई तो लागत है कि भुलाई गई कि हम मालिक होई घर के। हाँ, अब सास पतोह का जीना हराम ना किहन तो हमार नाम मटका नहीं। अब ये ना यार बर्तन धोई तो इनके पतोहिए के बलाई थई। हाँ दुल्हनिया, ये दुल्हनिया रे, दुल्हनिया। जी मम्मी जी, आप हमको बुलाई हैं? हाँ, तुही के बुलाए हैं। बताओ, इतना सुबेर होई गए, अब इनाई के बर्तन वर्तन माज धोई के, नहाए धोई के, पूजा पाठ कई ले। अरे मम्मी, हम उठे ही थे नहाने के लिए। अरे पहले घर का काम करो छोट मोट, तब नहाओ धो पूजा करो। मम्मी, हम उठी रहे थे तो 4 बज रहा था, इसलिए हम सोचे कि लोग पता नहीं कितना जल्दी उठते हैं कितना नहीं, इसीलिए हम फिर सोचे नहा लें, उसके बाद कुछ करवाएं। कोई बात नहीं मम्मी, अभी हम धुल देते हैं। बताओ भला जिज्जी, हमरे पतोहे के 4 बजे बर्तन माजे भिड़ाई दियो है। जब तू सोवत रहू तो का करी, आ? मने जूठ कूठ बर्तन ऐसे पड़ा रहे? रोज सब 6 बजे सोए के उठत रहा है, आ हम 5:30 बजे उठ के कुल काम करत रहन है। आज 4 बजे लेट होवे लग, ये कहो कि अभी तक हमें भूजू, हमरे पतोहिए के भूजत ही। हमें चाहे जौन भूजू हम सही लिहन, आ हमरे पतोहिए के नाई भूज पाइबू जिज्जी, जान लिहो। उठ जा पतोहिया, उठ जा, जा नहा धोते, बर्तन अब धोवाई, अब हम धोई लेब। हमरे पतोहे के पहिला दिन हो, मने हमार पतोह बर्तन माजी? हाँ, जा पतोह, जा नहा, जा नहा लेते, जा दुल्हनिया, जा नहा, अब हम बर्तन धोई लेब। केतना तोर हिम्मत होई गे, ते हमसे जबान लड़ाइबे? केतना हिम्मत होई गे तोरे, घर के मालिक पे हाथ उठाइबे? रुक जा, बताई। ए जिज्जी, छोड़ दे, नहीं तो जान लो, हाँ, जान लो, ई पता नहीं का होई जाई, भले बड़ी है, वो अब्बे हाथ उठाई देबा हमहू, हाँ। अरे बाप रे बाप, ई का होई गई, ई का होई गई? ये युद्ध दोनों चाची और सास में, अरे बाप रे, ई बड़की मम्मी और चाची में का होई गई, अम्मा में का होई गई झगड़ा दादा? अरे सुनत ही रामू जी, जल्दी आवे, जल्दी आवे। रुक जा, अब्बे हम बताई थे, रुक जा। तर मुँह नीचे वही लिया, हाँ, बहुत तू मालिक के पदवी बनी हो ना, हाँ, तू हमें हमरे पतोहे सबका नौकरानी समझे, आज तर मुँह नीचे लिया, हाँ। अरे अम्मा, ये का करत हिउ? अरे बड़की अम्मा, ये का करत हिउ दोनों जनी लड़ाई? अरे दादा रे। अरे बाप रे बाप, ई लड़ाई हम तो जान ही नहीं रहे थे, नहीं तो हम शादी ही नहीं करते। हम तो जॉइंट फैमिली देख के शादी किए थे। हाँ, हम तो जानते ही नहीं थे घर में इतना लड़ाई झगड़ा युद्ध होता है, नहीं तो इस घर में हम कभी शादी नहीं करते। फिर उ करबू अपने मन के, फिर उ करबू। अरे राम हो राम, हमें बचाओ, हमें मार डारी, हमें बचाओ, अरे रमुआ बचाओ हमें। जब हुआ था तब बर्दाश्त करी थे, लेकिन अब नहीं करब। अरे अम्मा, छोड़ दे, छोड़ो, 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 छोड़ो। ना परेशान हो पतोहिया, ते जो, ते जो नहा, हम बर्तन माजे, ते जो, ते जो आज इनके मोटासा निकाल ले कुल मोटापनवा। उठो बड़की अम्मा, उठो। अरे राम हो, कमरिया चली गए। अरे राम हो, खड़ी नहीं हो पावत ही। अरे राम हो राम, तो मरी गए। जा भगवान, कैसन दिन दिखाया, घर के मालिक के ऊपर हाथ उठाई दी सी। ऐसा है, तुम परेशान मत हो, सब ठीक हो जाएगा। हाँ दुल्हनिया, ते जो नहा, ते जो नहा, हम बर्तन माजित है। ऐसा है कि मैं जान नहीं रही थी कि इस फैमिली में इतना सब कुछ होता है, नहीं तो कभी मैं शादी नहीं करती। मैं परिवार देख के शादी की थी, लड़ाई झगड़ा नहीं। मेरे साथ तो विश्वासघात हो गया। पर 5 मिनट लागी, बर्तन माज के हटाए ले, हमार पतोहिया गए नहाए। हम्मे नौकरानी बनाई, हमरे पतोहिया का मोटासा हमसे लगे है नाई। हमरे पतोहिया का आज पहली रसोई हो। तब बड़कनू, पतोहिया हमार बढ़िया बनाए है खीर, आज पहली रसोई रहा। रामू बाबू, तुहू के अच्छा लाग? एकदम फर्स्ट क्लास बनाए है खीर पतोहिया, बहुत स्वादिष्ट बनाए है। हाँ, ऐसे ना रसम के हिसाब से पतोहिया अपन पहली रसोई हमरे सबका खियाई दी खीर बनाई। अब हमरो सबका फर्ज है कुछ। आओ दुल्हनिया, हार ले जाओ, हार ले जाओ, तहार पहली रसोई में के रसम होए, ले जाओ, ई तहार इनाम हो। अरे बड़े पापा, ये सब की क्या जरूरत थी? बात है, ई कुल का का जरूरी रहा? है लो ई हमार हार। हाँ, दहिजरू पूत नहीं तई, कुल उठाई उठाई लुटाई दियो अपने भाई पे। हाँ, है लो, हम ई घर के मालिक होई। राम धे मना कहते मार दी एक लात, तोर इहो कुल्लवा टूट जाए कमरिया, तब रही जो बिना कमर के घूमते। ये बापा, ये बापा, ई कमर में बहुत दर्द है। ऐसन है, सभे जनी सुन लेव, आपन आपन बैग पैक करो और सभे जाओ, घर छोड़ के हमार निकर जाओ। अरे, अरे भौजी, का कहत हू? का कहत हू भौजी? अरे भौजी, हम लोग आपन घर छोड़ के कहाँ जाबे, पतोहे के लेके कहाँ जाबे? क्या रामू जी, ये हमारा घर नहीं था? आप लोग धोखे से शादी किए हैं? नहीं, हम लोग धोखे से शादी नहीं किए हैं, बस दादी हमारी इन्हीं के नाम पे सब कर दी हैं, इसीलिए ये मालिक बन गई हैं, हम लोग के ऊपर ऐसे अत्याचार करती हैं। ऐसन है कि ई कुल यहाँ ना गाओ ड्रामा, जाओ सब जनी हमरे घर से निकर जाओ। ऐसन है, जब ऐसन कह दी जिज्जी, तो चलो घर छोड़ के निकल जाओ, चाहे झोपड़ी में रह जाओ, लेकिन इनके यहाँ नहीं। जा दुल्हनिया, अपन बैग लेके आओ, जा। ठीक है मम्मी जी। अब हमार पतोह आ जाए, बैग लेके हम चल जाबे। जाओ, जाओ, के रोकत है तुम्हें, जाओ। ऐसन है बेटा, तू परेशान ना हो। हाँ, हम लोग चाहे जहाँ जाबे झोपड़ी में, लेकिन एक साथे रहबे, एक परिवार। जैसे तू सपना देखे रहो ना, वैसे हम एक परिवार बन के रहब। चलो। ऐसा ना मोटका, रोक लेव इनका सबका, नहीं तो जान लेव, तहार हड्डी टूट देबे। अकेले तोहरे ही नाम पे घर नाई बा, हमरो रोक लेव। ऐसा ना, जाए दो, हमें कोनो टेंशन नहीं है, इनके लोग का जाए से हमें कुछ फर्क नहीं पड़े। ऐसा है कि आप लोग हमारे घर पे चलिए। अब कौन है हमारे घर पे? सिर्फ पापा ही तो हैं हमारे घर पे, आप लोग चलिए। कैसन का थू बा दुल्हन, तोहरे यहाँ जाबे, कितना बेइज्जती होई, का सब सोचिहैं। मम्मी, आप किस सदी में जी रही हैं? ऐसा कोई बात नहीं है, चलिए हमारे यहाँ, वहीं पे रहा जाए। चलो, ई नरके से अच्छा है कि चाहे जहाँ रह जाई। बताओ, यक्के कोखी से पैदा भए रहन हमहू, हमार भाई घर छोड़ के चला गए। घर छोड़ के जी नगिनिया डस लीस हमरे भाई के। आह, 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 बहुत दर्द होत है हमरे सीना में, बहुत दर्द होत है, बहुत दर्द होत है। अरे राम हो राम, ई का होई गए? अरे ई का होई गए? बेटी के पापा, ई का होई गए? अरे राम हो राम। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जल्दी आवे। हाँ, हमरे बेटी के पापा बेहोश हो गए। हाँ, जल्दी आवे। हे डॉक्टर साहब, का होई गए हमरे बेटी के पापा? ऐसा है कि इनको सदमा लगा है किसी बात का, इनको हार्ट अटैक आया है, इसीलिए ये बेहोश हो गए हैं। और जो काम ये चाहते हैं वही करिए कि ये खुश रहें, और नहीं तो इनको कोई बचा नहीं पाएगा, क्योंकि हार्ट अटैक इनको आया है। हार्ट अटैक आने से बचते नहीं हैं। इनका भाग्य कुछ सही था कि पता नहीं किसके भाग्य से ये बच गए हैं। तो सदमा इनको बड़ा जोर का लगा है। तो आप देख लीजिए क्या करना है इसे, किससे खुशी मिलती है। ठीक है डॉक्टर साहब, इनका भाई हाँ, यही बात है। इनके भाई को बुलाइए आप, क्योंकि इनको बड़ा जोर का झटका लगा है, सदमा। हाँ, इनकी खुशी चाहते हैं तो उनको बुलाइए। ठीक डॉक्टर साहब। अरे ये हमरे बिट्टी के पापा, हमसे कौन गलती होई गई, कौन गलती होई गई हमसे यहाँ, कौन गलती होई गई बिट्टी के पापा? हम जाई थे मना के लई आई थे तोहरे भाई के यहाँ। ऐसा कितना अच्छा लग रहा है, भरा पूरा परिवार है, यही मैं सपना देखा था। वो तो समधी जी, आपका बड़कपन हो कि हम लोग यहाँ है। अरे ये भैया, भैया हो, अरे ये छोटका सुन लियो। अरे का होई गए दीदी, का होई गए? अरे ये छोटका, तोहरे जेठ बेहोश होई गए, उनके हार्ट अटैक आई गए। डॉक्टर कहिन कि अगर तोहरे लोग समय से नाहीं पहुँचबू तो उनका जान जा सकत है। उनके भाई दूर होई गए, उन्हें सदमा लग गए। ऐसा मम्मी कि चलिए, बड़े पापा की बात है, बड़े पापा को हम बहुत मानते हैं, बड़े पापा बहुत अच्छे हैं, चलिए। अरे दुल्हनिया, तहार हम शुक्रगुजार रहब जो चल चलबो सब जनी। हमें अपनी गलती का एहसास होई गए बहुत ज्यादा। भाई, मैं ऐसा नाहीं करे के रहा है। अब की चल चलो, माफ कर दो, अब केहू मालिक नाहीं, सब मालिक। अब परिवार खान रह जाई, परिवार खान। अरे हमरे भैया का होई गए, का होई गए भैया के? नाही, लेकिन हमार तो नाही जाए के मन कहत है। जैसे जाबे तैसे इनका ड्रामा फिर शुरू हो जाई बड़की मम्मी के। ऐसा बेटा, ऐसी कोई बात नहीं है। हाँ जाओ, ये सही के आंसू दिख रहे हैं। और परिवार समय समय पे तो काम आते हैं, दुख में नहीं काम आएंगे तब कब आएंगे? आप लोग जाइए। हाँ मम्मी चलिए। आप भाई साहब बहुत अच्छा संस्कार अपने बिटिया के दिए ही, हम ही नाहीं समझ पाएन, हाँ हम ही नाहीं समझ पाएन। तो भाई बहन, भैया दीदी लोगन, बहनी लोगन, हमसे जौन गलती भई आप लोग कृपा ना करिए। हाँ, हम तो आए ही इनके सबके लियावे, इनके सबके बड़कपन हुए कि इनके सब हमरे साथे चलत हैं। तो भाई बहन, भैया दीदी लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताइए। हाँ, भाई बहन लोग, हर परिवार में ऐसे आते रहते हैं, ऐसे ठोकर लगते रहते हैं, बनते बिगड़ते रहते हैं, लेकिन दुख में सबको एक साथ मजबूत खड़ा होना चाहिए। परिवार इसीलिए होते हैं। तो भाई बहन, और आपको हमारा वीडियो कैसे लगा, अच्छा लगा हो तो कमेंट करके बताइएगा और सब्सक्राइब करने बिल्कुल नहीं भूलिएगा। हमारे चैनल को सपोर्ट करिए, आगे बढ़ाइए।